बहिनी, सबेरे खाना ना बनावा बहिनी, चलत है अब खेते सरसों काटे के बाटे, तनी बेर बहुते काम छिटकल बाटे, तनी बेर समय ना बा केहू के चाय चुगलाई बतियावे भर के। सही कहती ना बहिनी? का करी, हमरे बनवरिया की दहिजरा का पूत बा, ओके तो खेते में का काम करे के नहीं कहा, खाली जौने चौराहे पे ओके घूमे के कह दा बस। घामे जाई काम करे तो ओकरे मिर्गी पकड़ ले, है ये तावन पकड़ ले, चली जाई चहोड़े उलट के, तब ना जाते खेते में काम करे। का करी, घर दुआर, खेती बारी, भैंस गोरू कुल मोटका के जिम्मे खाली बा। एतनी बेर सरसों काटा पीटा, फिर गेहूं काटा दावा, एतनी बेर का बताई हमार बहिनी लोगन, जौन एकदम कामे से छुट्टी ना हवे। ई हमार जौन मुलायम फेसवा हवे बहिनी लोगन, घमवा में काम करत करत हमार बहिनी लोगन जरी जाई हो, जरी जाई। बनवरिया कर दहिजरा के पूत किरिमियो खरीद के ना उ लै आई हो, किरिमियो खरीद के हमें ना दे तू। चाहे जैसे गेहूं वहूं काट के तब फेशियल करवाइब हो, फेशियल। गेहूं वहूं काट ले जब तभी जौन ई बरवा हमार जुरवा जौन देखत ही हो ना जुरवा सब जने, तभी बहिनी बरवा ना रह जाई जुड़वा वाला, तब हैप्पी कट हो जाई, हैप्पी कट हो, तब लवंडियन की नाईं हमहू घूमब हैप्पी काट के। चली हे बहिनी, सरसों सरसों काटी, पतुआई तो बहुत लेट हो जाई, सरसों हमार ना कट पाई। बड़की जीजी राम राम। इतनी सुबहिया कहाँ जाती हो बड़की जीजी हमार? इतनी बेर खेते में का काम आइगल तोरे ना सुझात बा अखिया से? पूछती है बड़की जीजी कहाँ जाती हऊ? हे अम्मा, हे अम्मा। का री मुँह सुंदरिया, तोरे का भइले, त रोवती काहे हई? ए अम्मा, ए अम्मा, मोके करिया मलाई। अच्छा बहिनी सुंदरिया हमार चुप रहो, त चुप रहो, चला त यहाँ दखनहिया भतार काटी बतावत बाटी। ओकर लड़का जौन गाँव भर का बलोच भयल है ना, यहाँ चलते ओकर बलोचई कुल निकाल लेबे। चलो अम्मा, चलो। अच्छा ठीक है ललकी, जो लड़ाई कइ लिए लेकिन झगड़ा मत करे। ठीक हमार बड़की जीजी जात है, अब्बे आवत है। पहले दखनहिया भतार काटी से निपट आई। हे अम्मा, हे अम्मा, मोके 5 के रुपया दे दे, मैं जात है चौराहे पे। जात हूँ मैं 5 वाला कुरकुरा खाऊं। भगवती काटो, नहीं त तुम्हें हरदम 5 रुपया चाही, तोहार दादा कमाई के दिए हैं। अच्छा ले भगवती काटो, जो चौराहे पे। ये देख अम्मा, कलुआ मला। करे दखिनहिया भतार काटी, अपने बेटवा के साँड़ बनौले है रे साँड़। गौवा भर घूमी घूमी इनके बिटिया, इनके बेटवा के मारी तोर बेटवा रे। हे ललकी, अपन आवाज संभाल के बोले रे, संभाल के, नहीं त हम तोर बहुत रद्द कई देब जिंदगी, जान लिए। हमरे बेटवा के सब आए के कही जौन मारल, मारल, हमर बेटवा खाली अकेला मारल, तोहर बिटिया ना गलती करे रहल होई हो। दखिनहिया ज्यादा अब त बोलती है। भतार काटो ज्यादा बोलबू ना बहिन, वीडियो दियो लगौले हो ना, बे नोच वोच नाई जान लिहा। काहे हमार नचबी तोरो हम छल्ला वल्ला जौन बा ना, कुल जौन निकरल बा ना, कुल नोच वोच लेबे। अरे हैप्पी खोजा दे बगैर हैप्पी के। जौन यही हैप्पी पे बड़ा गुमान करेली ने, कहली मोरे गौवा भर के मोरे यही हैप्पी पे फिदा है ना, तोर आज यही हैप्पी के नोचब हमें। काहे हमार हैप्पी नोचबी ना, तो तोर है बिदिया उदिया जौन बा झुमका उमका ना, कुली नोच देबे। चुप रह रे बहिनी सुंदरिया, चुप रहो। आज वो करौछवा, आज करौछवा के कड़ो न पकड़ के एकदम नए अगर उखाड़ लेनी तो कहली का रे दखिनहिया तहू का जानबी। तहू रे दखिनहिया जानबी केकरे पाला परल रहनी है। अब ललकी तोर बहुत ज्यादा होती बा, बर्दाश्त से ज्यादा होत रे, ज्यादा होत बा। पहिले त दखिनहिया अपन बेटवा बला तबे फरियाई आज, नहीं त आज जान लिहते। आज जान से न तवन हो जाई रे दखिनहिया, जान से न तवन हो जाई। आज त हम तोरे बेटवा के मार के रहब, चाहे थाना पुलिस अदालत चाहे जान हो जाए। त हमरे बेटवा के मरबी रे, ले पहिले तहीं। अरे मैया, अरे मैया, मोके दखिनहिया मारी नवतिया गोर लागो। ले दखिनहिया, अब तैं ले, हम तोरे से कम हई रे। ले भतार काटी, अब करबी लड़का खातन झगड़ा। फिर वो अपने बेटवा से मरवाइबी हमरे बिटिया के। नाही रे ललकी, हमके छोड़ दे, अब ना मरवाइबो। आज वही कलुआ, आज वही के मरबो रे ललकी, आज मोके छोड़ दे। मजा आ गया, मजा आ गया, अम्मा और दखिनहा चाची मार करती हैं। हाँ। करे सुंदरिया काहे? ललका चाची और अम्मा काहे लड़त हैं? चली हमने खेले। हाँ रे करियवा, चल हमने खेले। हाँ दोस्तों, अपने बच्चे के लिए किसी से झगड़ा लड़ाई ना करें और हमारे चैनल को सब्सक्राइब करना मत भूलिएगा। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। हमारी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।